भैया, भगवान के नाम पे कुछ दे दे भैया, बीबी मिले अच्छी। भैया, अच्छी बीबी का मिले, हम पहले शादीशुदा ही। भैया, सरकारी नौकरी लाग जी आपके। अरे यार, पागल है का? हम सरकारी स्कूल में मास्टर है। भैया, जानता है? हाँ। 100 साल जियो भैया तू, तोहार उम्र लंबी होए और। अब ये चला जाए, बता देता, दिमाग ना खराब करे हमार। का बा भैया? तू उम्र लंबी होए के बात करता है? हाँ भैया। डॉक्टर हमका बताया 6 महीने का मेहमान है, बस हमरे कैंसर है। अरे यार, देखा, लफड़ा जानता है जिन करा। हाँ, अरे ओके पैसा दे यार, जब देखा यार तुसे यार लफड़ा कइ लेत है यार। दिमाग तो खराब है का? ना भैया। तो का करे हथवा रखत है? भैया, कुछ दे दे, भगवान तोहार भला करिए, तोहार सब मनोकामना पूरी होई भैया। कसो? हैं? जब इतना बड़ा अंतर्यामी है ये है तू, हाँ? और तोहरे पास ज्ञान के विद्या भरी है, हाँ? तो हम कहत ही का करे गली गली भीख मांगत है, आपे मनोकामना खुद ही पूरी कइ ल्या। का मजाक करता है भैया? मजाक नाहीं करत ही, हमार मनोकामना तू नाहीं, तोहार बाप आजा बाबा नाहीं पूरा कइ सकतेन। भैया, तू हमका भिक्षा दे, और तोहार मनोकामना ना पूरी जरूर होए। रुका तो, ले। भैया, हम तोहार एक मनोकामना पूरी कर सके, चाहे जौन मांग ले तू। एक काम करा। बतावा। हमका करिया से गोर कइ द्या। हाँ, ले पकड़ा। का भाई? हम गोर ओर ना कर पाउब ना, हमरे दादा परदादा कर पाई तोका गोर, समझे कि नहीं? अरे तो जात कहाँ है फिर? कहत रहे ना, पूरी ना कर पउबे, तब तो बहुत बफड़त रहा है। का भा, सारी शक्ति हेराई गे? चला यार, पाखंडी बना, निकल रही है चुम मारे। पाखंडी न होए भैया, जौन संभव रहे ओका मांगा जात है। हाँ। ये असंभव है। अरे तो हम कहत ही, ई पेड़ धरती में घुसा सकत है? तो बड़ा बेकार है, छोड़ा। हमका गायब कर सकत है? अरे भैया। भैया, भगवान के नाम पे कुछ दे दे भैया, बीबी मिले अच्छी। भैया, अच्छी बीबी का मिले, हम पहले शादीशुदा ही। भैया, सरकारी नौकरी लाग जी आपके। अरे यार, पागल है का? हम सरकारी स्कूल में मास्टर है। भैया, जानता है? हाँ। 100 साल जियो भैया तू, तोहार उम्र लंबी होए और। अब ये चला जाए, बता देता, दिमाग ना खराब करे हमार। का बा भैया? तू उम्र लंबी होए के बात करता है? हाँ भैया। डॉक्टर हमका बताया 6 महीने का मेहमान है, बस हमरे कैंसर है। भैया, वो कैंसर वाली बीमारी दूर होइ जाए भैया। आखिरी स्टेज पे बा। भैया, तोहार माई बाप के उम्र लंबी होए, हरदम खुश रहा भैया। अब तो यार देख पड़े यार तोहका। हाँ भैया, कुछ दे दे यार। ऑनलाइन होइ जाए? हाँ भैया, सब होइ जाए। कहूँ मांगत भीख हा तू। कहो, आईफोन ले आ तू तो। हाँ भैया, ये मांग मांग खरीदे हैं। कहो बताओ, सरकारी स्कूल के मास्टर हम हई, हमरे लगे एंड्रॉइड फोन, ये भीख मांगत है, इनके लगे आईफोन। अच्छा बात है भैया। बिजनेसो अच्छा चलत ना। अरे हम जानत ही तोरे सब मनई काम का, 1 रुपये डाल दी नहीं। 1 रुपये ना भैया, कम से कम 51 तो डाला। 51 कोनो दक्षिणा देत ही ना, 51 डाली। अरे तोरे नामे घर दुआर ना लिख दे यहाँ पे। ना भैया, हमरे पास तीन तल्ला घर वैसनो आ पहले से बढ़िया से। कै तल्ला का? तीन तल्ला का है, एक ही गाँव अथी प्लाट और खरीदे हाईवे किनारे है, नेशनल वाली। ये भगवान, बतावा ले, हमार घर साला दुई कमरा प्लस मड़हा बा, तोरे सबके तीन तीन तल्ला घर है, का बताई हम। भैया सुने, सरकारी मास्टर चोट होत हन बहुत ना, तो यही बिना आपो वैसन होइए, ना बनवाए होइए। अब फालतू ना बोला, बता देते, चोट नाहीं ना, हमार सब पैसा बीमारी में लाग जाता है। तो भैया, तोरे लड़के बच्चे खुश रहिहैं यार। भैया, हमरे लड़के बच्चा ना होइहैं। काहे के भैया, तोरे मेहरारू तो होए कम से कम। अरे यार भैया, हम पहले से दो लड़के के बाप हई। हर तरह से प्रॉब्लम है भैया, कुछ दे देना और थोड़ा बहुत भेज दे। भैया, अब कुछ न दे पाउब, ये घास बाले चलते, मन कहे तो ये ले जाए। घास का करब, न देब, ठीक है। हाँ, चला। भगवान करें जल्दी निपटा तू। ए, का कहे? चला जाए, बता देत ही। अबे, ये सब भिखारी पड़ा है, आई फोन ले ले चलत है। बेटी, कुछ भिक्षा दे दे। भुइँ जिन बैठा, रुक, हम कुर्सी दे दही। ला। भगवान करे बेटी, तोहार अच्छे घर में बियाह होए। हम शादी ना करब, पढ़ी थी अबे। पढ़त हो? हाँ। फिर कुछ टाइम टेबल बतावा कुछ ना, जब जब पढ़त हो तो। देखा, पहले 5 बजे सोइ के उठी थी। हाँ, तो पढ़त हो? नाहीं। तो? ओकरे बाद दाल चढ़ाई थी। ओकरे बाद पढ़त हो? नहीं। हाँ। फिर टहले जाई थी अच्छे से, जौने शरीर स्वस्थ होइ जाए। अच्छा। ओकरे बाद फिर 4-5 घंटा आराम से सोई थी। अच्छा। सोई के उठी थी। तो पढ़त होबू? नहीं, तो ना पढ़ती। हाँ। सोई के उठे के बाद खूब अच्छे से तैयार होती, अपने गेट के बहरे जाती, पहले देखी थी, एक्को लड़की हमका लखत है नहीं। अच्छा। हाँ, ओकरे बाद फिर चली आई थी घरे में। हाँ, तो पढ़त होबू फिर ना? नहीं, तोका बहुत जल्दी है हमके पढ़े के। हाँ, तो? ओकरे बाद फिर आई थी, फिर दाल बनाई थी। अच्छा। ओकरे बाद सब अच्छे से खात हैं। हाँ, तो ओकरे बाद पढ़त होबू? नहीं। हाँ। ओकरे बाद फिर का कहत हैं, खाए के बाद सीरियल आवत है, खियो का देखी थी। अच्छा। देखे बाद खूब अच्छे से सोई जात ही। अच्छा, फिर उठत हो तो पढ़त हो? नहीं, उठे के बाद फिर दाल बनाए के रहत है। अच्छा। हाँ। तो फिर? फिर दाल वाल बनाए के बाद फिर सब खात होत हैं। हाँ। फिर जौन बताओ वही सब फिर करी थी। मतलब पढ़ाई वढ़ाई तोहार कब होत है? पढ़ी थी। ठीक है, चलते ही कुछ दे दे हो तो। कुछ नाहीं बा। तोरे घर में केहू है ना? हमारे ना अकेले। कहाँ गए सब? सब गए काम करे खेते में। चलो ठीक है, पढ़ाई में ध्यान दे, बहुत कमजोरी है। हाँ ठीक है, जा। खाए पिए जा लेकिन।